तो पीट ली, जल्दी जल्दी पीट ली। पीटे के बाद हमें छोटकी का कहत है, सरकारी नौकरी लागे वाली है, ई बेरे ओकर पेपर ओपर वाला, सोचत ही उ कुछ करे ना, चली हमहीं सब कइ ली, फिर जल्दी जल्दी कइ ली। का कहत है, खाना वाना बनाए का, अपने छोटकी के इतना रोकी, इतना रोकी थी, कहित रहा देते कुछ जिन कर, थकी मनी आवत है, आराम से ओलरी रहवा कर, लेकिन ई है एकदम सुबेरे उठ जात है, खर्रा खुर्रा 4 बजे करे लागत है। एका कही थी 8-9 बजे उठा करा, तो ई मानत नहीं। दीदी, हम जात ही पढ़े, खाना वाना बनाए दी नहीं और सब बर्तन वर्तन माज ली नहीं, सब कइ ली नहीं। तोहका का जरूरत रही खाना पीना बनाए का? हम रहे ना, हम तोहका इतना मानी थी, हम तोहका रहे, हम कहे कि अपन चलते ये कइ ले, चलती बनाओ, बनाओ। अरे तो का भो बनाए दी ना, बनाए ना दी नहीं, बर्तन तो माज ली नहीं, कहत खाना लाई दे, दी खाए वही। खाना ना लाइ दे, खाना वाना ना खा पाए। जब तोहका कही थी, तू इतना टाइम से आओ, तो गोड़ हाथ पिरात रहा था, आराम से ओलरी रहवा करा, तो तू 4 बजे उठ के खड़ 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 करे लगू। मनई 8-9 बजे उठा था, देखत ये आँखों के सब घुसुर जात है, इतना काम वाम करत है हमार। अच्छा फिर ठीक है, हम जाते हैं। जाती है? हाँ। खाना ना खाओ कि ना? हाँ, खाना खा रही हूँ। चला ठीक है, जा खाना ना खाई लो जल्दी जल्दी। हाँ, ठीक तो है। फिर ओकरे बाद जाओ, कुछ काम वाम जे बताई, हमार अगर नौकरी लग जाए ना, हम चार चक्का लेबे, स्कूटी लेबे। हाँ दुल्हन, हाँ, तो बहुत अच्छी बात है। और घरो फिर बनवा लेबे और हाँ, ऐसे खूब नीक बनवा ले। जोन सब बोलत रहते ना, केहू बोलबो न करी है। जानती है, जब कहत हैं कि वही उनके देवरनिया पढ़े जाता कि लड़े जाता। छोटकी हमार नाक जिन कटाए, हाँ? नाही, पढ़े जात है कि नौकरी जल्दी पाई जाब तो समझ ला कि सब के ऐसे जर जात हैं, जानती है, तोका देख के। लेकिन हम नहीं जरित, कहे बरे हम जानते ही हमार छोटकी पढ़े जाती है। ई बरे कहित कि जेका जरे को जरत जा, हमका जरे रहे, हमका नहीं टेंशन है। चल फिर ठीक है, हम जाई। हाँ, ठीक है, जा। सही से जाऊ। सही से जाए यहाँ छोटकी। हाँ, ठीक है। सही से जाती है और हमार नाम रोशन करे लागत है कि पेपर वेपर होए वाला बाटे। अब अपन देखा इतनी खुशी है, हमहू मार खुशी है कि जल्दी जल्दी एक नौकरी लागे, जल्दी से पैसा पाओ, जल्दी से घर वर बनवाए। बतावा, इतनी अच्छी बात यह अगर बनवा लेना, जो सो हमका कहत रहत हमेशा ना, हमहू जराऊ देखा हमरे बना बाटे घर दुआर। बहुत ज्यादा जौन सब चीज बोलत रहत हैं। चली जल्दी जल्दी गोबर गोबर फेंक दी। का बताई के देखातो नाहीं है, केसी कहवे करी, उठवा उठवावे का। चल तही अकेला उठवाऊ, का करब? जिन्हें देखात तो वहाँ वाला लागत है, लेकिन बोलाउब ना। जल्दी पहले एक बार हम जाते हैं। अरे राम रे, ई तो उठत ही नहीं है। यहीं तक रह जाते, मुड़े तक का जाए, फिर देखिए एक बार तो। अरे राम रे, ना उठे लागत है। का बताई के देखातो ना है अब। केका बोलाई? के देखा जाए तो सही। का दीदी, हम उठवा दी का गोबरवा? ते पढ़े नहीं गए का? अरे जात रहे, तोका देखी तो हमके गोबर उठावत या उठवाई दी। जब तोका पढ़े कहे तो तू पढ़े जावा करा, ठीक है? एकरे तू कुछ जन तो गोबर के इधर कहे नाही, ठीक है? हाँ, कहू तो नाही, पर देखत रहे अकेले परेशान होत रहे, तू चली आए। अरे हम परेशान होत रहे हैं, चाहे ना परेशान होए, तू जा पढ़े। हम तो तोका पढ़े कहे, तू पढ़े जावा करा, रहे दे, बाद में फेंका जाए, ठीक है? ना फेंकबो? रहा, तू जा। बिलवा दे दे, हमरे मुड़ा पे उठा दे, हम ही जाई फेंक आई। फेंके जाबो? हाँ। मान लो मुड़ो मुचुक जाए तो? नहीं, कहाँ मुचके उचके। चलो अच्छा उठवा देते ही, लेकिन हम पछतात ही बहुत, तू पढ़े वढ़े जात हो ही बरे। तो का भाव, तू आजकल पढ़े सब जाते हैं, उठवा दे। गुस्सा बुझे ना? नहीं गुस्सा, गुस्सा ना, कहीं गुस्सा बे। चला ले। कहाँ फेंके गया है? वहाँ रे जा फेंके है। अच्छा ठीक है। हाँ, वो हमार छोटकी गए फेंक है, हमहू जात ही।